केराई लाल भइया, तोहरे मेहरारू का प्रधानी जितावे खाती हम आपन घर दुआर, मेहर लड़का, पसपरानी कुल त्याग दिहन भइया। आजू से भुलाइ गएन कि हमरे कहूँ घर दुआर बाय। अब तोहार घर हम आपन घर मानित बाय और तोहरे मेहरारू का आपन मेहरारू। निकवलू और चोंधे, तोहरे दुनो जने कान खोल के सुन लियो ठीक से। तुहैं प्रचार करे के होए तो करो और ना करे के होए तो आजू इनकार होइ जाओ। बकिर हमरे मेहरारू के नाव लइके तू जयकारा नाई बलइबो तो नाई बलइबो, जौन कहे तवन साफ बाय। भइया, तू हमरे ओर से निसा खातिर रहो। हम जब से गाँव आई तब से भौजिन कहित हवन नाई। यही निकवलू बार बार बौड़ियाए जात हैं, जब हुआ तब वह नौआ लइ लिया था खट देनी आए। हाँ, वका हमहू सुन पान है, तबे हम कहते बाटन, निकवलू यस है, तू खाली एक दफा जो तोहार शिकायत मिल गए तो रामो राम, तुहैं एक्को चवन्नी नाई देब, चाहे जवन मन कही तवन कइ लिहो। अरे नाहीं भइया, असल मा जवन पोस्टरवा बैनरवा पर उनका नौआ लिखा है ना, वका पढ़ते हमार मना एकदम गदगद होइ जात है। तब यही नाते कबो कभार निकल जात है मुँहा से, हम अपने बारे कुछ नाहीं कहित। नहीं, नहीं, बहुत ढेर जब गदगद होइ जाई मना, तो भद, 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 भद लागा पीटे, मनई बनाई दिया अब तो। उ हमारी मेहरारू होए, कौनो मजाक का विषय नहीं है। चले है बवंडर बतुआए बिना में, जाओ इनसे निकलो, जाओ, जाओ, जाओ जल्दी। अरे केराई लाल भइया, तू कुछ टेंशन मा बिलगात हो का, कुछ मामला होइ गया का? अरे नाहीं काका, कहाँ से बतुआत हो, ये केराई लाल हुए। दुइ दुइ कार्यकाल प्रधानी के खिए डारिन प्रेम से, अब तिसरके दफा अपने मलकिन का ठड़ियाए बाटे, यान है कवन टेंशन दादा? काहे मने प्रधान कुछ लोहा लक्कड़ का थोड़ा बना रहा था काका, तू तब जौनी मेर बतुआत हो। जैसे प्रधानो हाड़े मास के मनई रहा था, वनहु का टेंशन हुआ था सबके निहाई। हाँ तो बताओ ना भइया, का टेंशन है तुम्हें? हमरे पास हर मर्ज के दवाई है, तू खाली एक दाईं कबूल भर दियो। का बताइ दे काका, हम महीना भर से अपने मेहरारू के प्रचार प्रसार करित है पूरे ग्राम सभा भरे में घूम घूम के, बकिर हमरे प्रचारवा में खाली वही बुढ़वा कुल आवत बाटे काका। कौनो जवान जहिल नवा लड़िका आवतै नाई है, पता नाई काहे कहिया। ऐसा नौके लड़िकवा थोड़ा मोबाइल वोबाइल ढेर चलाइ लियत है। अब हम सोचन ना कुल आई हैं तो फेसबुक पर तमाम लिख पढ़ दिया है, जैसे प्रचार प्रसार तेका दूर भरे में होइ जाई। बकिर एक्को बिलगातै नाई है काका। वही बूढ़ बुजुर्ग सब देखाए परत हैं, तब वो कुछ जानतै नाई है। आम घास हम का करी, कुछ दिमाग काम नाई करत बाय। का केराई लाल भइया, तू असली बात जानी नाई पावत हो। असल में तोहरे मेहरारू के नाव बड़ा निराला है। भाई, दो तीन पोस्टर लाग रहा, हमहू ओका बाँचन है। अब दूसरी चीज, तू चुनाव में नारा लगवा दिया है ना कि खटिया पर रात बिताना है तो भौजी को प्रधान बनाना है। यह वजह से गाँव के जतना बुढ़वा और जतना रंडुआ मनई है, उनके मन में उम्मीद जाग गए है। अब वह उम्मीद के चक्कर में तोहरे पीछे होइ लिहिन है। ई असल में तोहरे लाभ के चीज हुए हो केराई लाल, यह लिए यका ऐसे चले दियो जस चलत बा। यका खट्टी बहुत ढेर उबव ना। अरे काका, कौनी मेर बतुआत हो, हद बनाई के। ऐसा भगवान हम्मे यक्का ठो मेहरारू देहे बाटे। अब जब पूरे गाँव के रंडुआ और बुढ़वा ओकरे पाछे पड़ जइहें, त मने हमार जिंदगिया रेगा होइ जाई काका। जैसे बचे का कुछ रास्ता बताओ हमें, नाई तो हम चौपट होइ जाब। अरे केराई लाल भइया, कुछ सोच समझ के बोलो, हद भनाई का, तू तब जबरदस्ती बतुआए चालू कइ देहे बाटे। मैं पूरे ग्राम सभा के विकास खर्ती जय रुपया सरकार पठाइस तो कुलिन खाइ गयो, कुल हजम कइ डारो। नाली, नरदहा, खड़ंजा, आवास, पंचायत भवन, स्कूल के विकास के काम, पब्लिक के राशन, लड़िकन के राशन, मने तू कुछ छोड़बे न किया। जब अब आपन बारी आए तो तू एक ठो मेहरारू नाई संतोष कर सकते हो। अब ई तो जबरदस्ती हुए, साफ है, साफ जबरदस्ती हुए तोहार। मैं यह मेर थोड़ा हुआ था केराई लाल, जब तू पूरे गौवा भरे में जय मनई रहा था, सबके हिस्सा का धन खाए बाट्यो, तब आखिर तोहरे मतवन के सबका कुछ न कुछ थोड़ बहुत बनत है कि नहीं बनत? तू ही कहो, न्याय भर बतुआओ, गलत न बोलो, बताओ सही बोली थे कि गलत? ई गलत है काका, हम झूठ न बोला, बिच्छा त ठाड़ बाटन। जब हम वोट मांगे गयन तब सबका दुइ दुइ बोतल दारू और 1.5-1.5 किलो मुर्गा मनई पाछे दिहन है, पूरा ग्राम सभा भरे में घूम घूम के। तब जब सब वोटवा आपन हमें बेच दिहिन, तब कैसका विकास, घंटा का विकास कइ देई? जब हम 10 बिगहा खेत बेच के पहली प्रधानी लड़न रहा, तब ओका 10 बिगहवा आपन खेतवा हम वसूलब कि नाई वसूलब? रुपया पैसा धन दौलत जवन मन कहे तवन ते मांग लिया, दइ देब, लेकिन मेहरारू नाई संतोष करब हम। साफै साफ कहे देत बा काका, जतना बुढ़वा और रंडुआ हमरे पाछे बाटे आज के डेट मा, जब केउ हमरे मेहरारू के नाव लइ लिहिन, नाव खाली, तब जबनिया खैंच लियब राखी लगा के, फाजिल का कह देई हम। आह यार केराई लाल, तू तो गजब बौरहा मनई है। मइँ गजोधर पांड़े के रहते दूसरे केहू के दाल गले वाली है? गलहिन न पाई हमरे रहत, वका खरती तू न हालो, बिल्कुल टेंशन लेबै न कराओ। सारा मोर्चा अकेले गजोधर पांड़े लेहैं। अब जो रुपया पैसा खर्च करन तुहें तकलीफ हुए ना, तो उहो बताए दियो हमसे। चलो बैंकी में यक्कह दाईं दस्तखत करब, पूरा चुनाव का खर्चा निकाल के तोहरे हाथे में दे देब। तू कहाँ हैरान हो? गजोधर पांड़े के साथ किहव है, तू कौनो हल्का फुल्का मनई नाई है पांड़े जी, जाओ पता कइ लो पूरे चौहद्दी में। तू टेंशन न लियो। अब रही बात रंडुआ और बूढ़े के, तो ओकर कुल के जिम्मेदारी हमार है। तोहरे मेहरारू का केउ हाथ न लगाए पाई हमरे रहत। हाँ, यादव पांड़े जी पहुँच गए बाटे, वह अकेला काफी है हर चीज के लिए, तू केहू टेंशन लेबै न करो। हाँ भैया, मइँ वो देखो पांड़े जी के रहते मइँ तेली भतार कइके तब पानी सौंचबो। तू जाओ प्रेम से, पांड़े जी जस कहत है तस करो और टेंशन न लियो, प्रेम से सो। नाई, नाई, पांड़े जी, असल मा यार बुढ़वा और रंडुआ इतना तंग किहे हैं हमें, पूरा दिनक दिना हमरे मोहरवा पाए बैठा रहत है, न जानी काहे कहिया। जैसा चुनाव बा, तब जाए जनता का समझावे, वन्हा सबका वोट दिए खरती राजी करें, हमरे मोहरवा बैठे का पावत है ये सब हो भैया। इहै तो सबसे अच्छी बात, यह पता नाहीं काहे तोहरे खपड़ाई में नाहीं घुसरत बाय। जैसा तू चुनाव लड़ने जाए रहा हो, तो तोहरे मोहारे 10, 20, 50 मनई हरदम बैठ रहे के चाही। भले वो तुहें वोट न दिए, बाकी जनता के ऊपर दबाव बना रही ऐसे। अब तू ई कुल मीटिंग छोड़ो, चलो तुहें कुछ हम काम के बात बताई देई। हाँ पांड़े जी, तेका चल के हमें कुछ ज्ञान के बात बताओ, हमार जियरा बहुत डेरात बा एका कुल सोच के। केराई लाल भैया, तोहरे मेहरारू का प्रधानी जितावे खरती हम आपन घर दुआर मेहर लड़का पसपरानी कुल त्याग दिहन भैया। आजू से भुलाइ गएन कि हमरे कहूँ घर दुआर बाय। अब तोहार घर हम आपन घर मानित बाय और तोहरे मेहरारू का आपन मेहरारू। घरा तक तो ठीक रहा पांड़े जी, वका अपना घर मानो, बकिल मेहररुआ का हमरा रहाई दियो पांड़े जी। जब बड़ी मेहनत मशक्कत से हम उतना सुन्नर मेहरारू पाए बाटन, अब वका जब तू आपन माने लगबो तो हम बियड़ होइ जाब भैया। तू तो बड़िया भारी मूरख मनई हो केराई लाल, तुहें तो हम बुद्धिमान समझत रहन हद भर नहीं काय। हमरे कहे के ऊ मतलब नाई बा जवन तू समझत हौ। जैसा तोहरे मेहररुआ का हम आपन परिवार समझ के जब ओका खरती जनता जनार्दन से वोट मांगब तबै तक तो हमरे ऊपर भरोसा करी। समझते हो हैया नाई तू, मने वन्हे तू प्रधनिया जितावे चाहत हो कि नाई जितावे चाहत हो, आज का क्लियर कर दियो। अरे नहीं, नहीं, पांड़े बाबू, तू रिसिया ना पर, हम गलत समझ लिहन रहा। हाँ, आगे बताओ भैया। हाँ, तो ओका सही समझे के शुरू कर दियो। हरदम आपन खपड़ी न चलावा करब बिला जरूरत के। अब ई कहे चाहत रहन हम कि जैसे तोहरे मेहरारू का प्रधानी जितावे खातिर हम आपन घर छोड़े बाटेन, वैसे तुहू का आपन घर छोड़ दिए पड़ी। हम दिन भर खुराई खुर काटब पूरे गाँव में, और तू रात भर चलाओ, एक घर न छोड़ो, जाय मनई है सबके लगे जाओ, जे जे वोट डारे लायक है केहू के छोड़े भर ना, तबै तू जीत पैबो। हम तोहरे मेहरारू के साथे खूब जीव जान लगाए के मेहनत करब, और तू वतनै मेहनत जनता जनार्दन के साथे करो, बजा ले बेड़ा पार है। अब मेहररुआ के साथ तू कवन मेर के मेहनत करबो पांड़े बाबू? अरे बहल्ला का देखब, समझे बुझे को तैयारन। जैसे तोहार मेहररुआ पढ़ी लिखी कम बाय, पर्चा दाखिला में अंगूठा लगाए के तब पर्चा दाखिल करबो। तू कुछ जान पौते नाहीं है बौरहा राम। तब वका कुछ समझावे बुझावे के पड़ी कि गाँव के जनता के सामने कैसे जाए के, काव बोले के, और थोड़ा बहुत दस्तखतो पुर्जा करे सिखाए दिया। वमहन कम मेहनत लागत है। तू का जानत है, पढ़ब लिखब ऐसा आसान काम है? अनपढ़ मनई का पढ़ावे लिखावे में बड़ा बुद्धि लागत है, बड़ा परिश्रम करे के पड़त है। हाँ, उ तो है पांड़े बाबू, जैसे हम नाई पढ़े लिखे हन, हम तो करिया अक्षर भैंस बराबर बाटेन, तब हम का जानी पढ़ाई लिखाई में केतना मेहनत करे के पड़त है। हाँ, तो वका समझाओ, जानो, बेफजूल के बतकही न कीन करो हरदम हरदम। नाई, नाई पांड़े बाबू, जैसे हमार डराब जायज है। दुनिया में आजकल ऐसी ऐसी घटना होइ रही है ना, मनहे देख के हमार चुरकी सोटा रहत है हरदम। यही नाते थोड़ा हम कान पूँछ उतेरे रहित है और कौनो बात नाहीं बा। हाँ, तो तू कान पूँछ कुल टन्न केहे रहा, बकिर गाँव के मनइन खरती, गजोधर पांड़े खरती नाई। काहे गजोधर पांड़े जेकर साथ दियत है, तेकर एकदम खुल के साथ दियत है। अब तू एक काम करो, जाओ चाय पानी नाश्ता कुछ कइ लो, तेका हम अपने घर से लौट आई, तब आगे का प्लानिंग करी।